ओए माँ, का होइगा? I got pricked and blood came out. का कहे? ले, सुड़ुक। जल्दी जल्दी चले रहा। मम्मी जी, मम्मी जी, धीरे धीरे चलिए। मम्मी जी ना रुकिहैं, जल्दी जल्दी चली आओ। बड़ी शौकीन रहे अब दौड़े। मैं कहूँ कि मैं ना जइहों धान कटुआवे, तो अपना कहा थी, मम्मी जी, मैं चलूंगी। तो मोर सास कहे लाग कि वो बताओ, शहर के है, फिरो तैयार घूमत ही, तू बहाना बनावत ही। तो यही के चक्कर में महू का आवे का परा। अब दौड़ छके, ए नहीं तो। मैं तो बहाना बनायो, बेहोशी का नाटक कर्यो, ओनास कता डॉक्टरवा मोखा फंसा दीन्हिस। कहे लाग दहिजार कि दिल के ऑपरेशन करे का परी, तो मोखा फिर होश में आवे का परा, का करो, पिंडू न बचा। त या तो तैयार फिरत या, जब ते कहेन अम्मा कि चले कहे धान कटावे, ते उलरी फिरत या आवे का। अब दौड़े। अम्मा, जल्दी जल्दी चला, नहीं देर होत ही। अरे चलत तो हों री। अरे आप लोग बहुत तेज तेज चलते हैं। अरे तो हम लोग तो चलबे करब, हम लोगन के प्रैक्टिस है। क्या है? प्रैक्टिस? मम्मी जी, वो प्रैक्टिस नहीं, प्रैक्टिस होता है। अच्छा झिंगुरवा, आओ जल्दी जल्दी चलो। चलत तो हूँ। अरे रुकिए, चलिया, बहुत कानून निकारत हिया, दौड़े रहो। अरे मम्मी जी, मेरा इंटेंशन ये नहीं था, मैं तो आपका नॉलेज बढ़ा रही थी। नॉलेज नहीं दुलहिन, तू पाँव बढ़ाओ, वही के जरूरत है। नॉलेज से धान न कटी। I understand mummy ji. Stand नहीं होए का, दौड़े का है, जानो? अरे मेरा मतलब है मम्मी जी, मैं समझ गई। चल फिर बस ठीक है। काहे झिंगुरवा, कलुआ नहीं आवा? काल होते बता तो दीन तेउ कि चले कहे सुबेरे। अरे बहू, नरे नहीं मैं जगाऊं तो, बार बार जगाऊं मैं गुस्सात त गरियावत त, तो नहीं जगाऊं। वाह फिर लड़िका, अब आई वह टरका टरका तो दोपहरा तक नाव करेगा। ओ my God, आप लोग इतना कैसे चल लेती हैं? तो तुम लोग चाउमीन बर्गर खाते हो, हम लोग रोटी खाई थे, वह 12। अरे तो का होइगा अम्मा, अब खाती है तो खाती है, अम्मा का होइगा? जेखा जितनी भूख हुई उतना तो खाई, कौनो गलत बात थोड़ी है तो छुपावे की जरूरत है। तो एक काम काहे नहीं करती है, लइ ले ढोलक, पूरे गांव में पीटियो। ओ my God, 12 रोटी। या जहाँ रहा थी पंगा ल्यावा करत ही अम्मा ते। एथे छका हूँ मैं। अबहीं कहो धान के कटाई पाछे पड़ जाए, इनके लड़ाई आगे हुई जाए। अम्मा, अरे छोड़ा एखा, चला नहीं देर होत ही। सुनत नहीं यही, कौने मेर कहा थी? अरे अम्मा, वह तो जन्म के लड़ैया है, का करिहा? वह का होखे, पूरा खानदान है यही मेर के यार है, का करिहा अम्मा? दीदी जी, देख ले, गए चिटिक के। चला तुमहू, कहाँ मिली हुई खेतवा में जाई। बड़ी ड्रामेबाज है, बड़ी ड्रामेबाज है। ओ my God, सब लोग चले गए, मम्मी जी भी चली गई। वो भी अपने न हुए, दिल भी गया हाथों से। ओए माँ, का होइगा? I got pricked and blood came out. का कहे? अरे वो मम्मी जी, मेरे चुभ गया ना, तो उससे ब्लड निकल आया, खून निकल आया। आई तोहूँ गजब करे हा, आई तो चुभते रहत है, काटे वाटे में खून निकलते रहत है। मैं कहाँ जाने का होइगा ऐसा चिल्लानी। कमाल है, मेरे लग गया, खून निकल रहा है, कोई सीरियस ले ही नहीं रहा। तो कब लोग ये सीरियस लेते हैं, जब मेरा हाथ कट के अलग हो जाता? काटा काटा, बैठा ना। भले ये मंथरा के तो भले लाग, बहुत उलरी उलरी आई है। यही के चक्कर में महू का आवे का परा, नहीं मैं ना उतियूँ। अब ले मजा, बहुत मम्मी जी के पिरौंधिन रहे। मैं तो कहा थी का गुदी कटी जाए, तब ना आई। ए नहीं तो। अब का भा, ठाड़ काहे हुई गई? वो मम्मी जी, एक्चुअली मुझे चुभ रहा है। कहाँ चुभी रहा है? वो बैठने पे चुभ रहा है मम्मी जी। आपको भी तो चुभ रहा होगा। आई भाई, बड़े नाटक हैं इन मेहरियन के। काटे का जैसा तैसा दुनिया भर के नाटक बतावे का। ठाड़ ठाड़ हुई हुई जाती हैं 2-2 मिनट में। क्यों मम्मी जी, आपको भी तो चुभ रहा होगा? अब बहिनी, हम चुभे का देखिबे तो काटी को। अब हमका तो कटही का परी ना, चुभे चाहे जौन होए। कोमलांगिनी बोली। हाँ तो का करो अम्मा, ओतनी देर तो सुन रही हूँ मैं, चुभी रहा है, चुभी रहा है। इनके तो शरीर है, बाकी तो सब माटी के मनई है। या छिपकलिया तो लड़ही का बहाना ढूंढा करत ही। काटा काटा, रुका ना, आ नहीं तो काटे ना पाई। पूरी पलटन लागी काटे मा। आग दहिजारे ही के कमी रहे। अम्मा, कहाँ बैठन? अबहूँ जगह के कमी है का? बैठ जा चाहे जहाँ, सब कटही का है। जात हूँ भौजी के लगे बैठी हूँ जाके, जाते गरियावे लागी। भौजी, बैठ जाऊँ का इधर ही? खबरदार। लरिका ते मैं छकी हूँ। एतना कुकुर लरिका है कि जानत है कि वह चिढ़ी अ गरियाई, फिर वही के लगे जाई, नकुआ न करे है। अरे भौजी, बैठ जाए द्या। ना, बिल्कुल नहीं। अरे नास पीटे, चलाओ इसी ते। पूरा खेतवा परा है हुन मरु जाके, वही के लगे काहे जात है? अरे यार अम्मा, ऊ कहाँ जगह कहाँ रहे? तोखा दहिजार का जगह न देखाई अंते, न नीके कटिहा न काटन देहा। अरे भौजी, बैठ जाए द्या, मैं कुछ न कहियो, चुप्पे कटिहो। नहीं, बिल्कुल नहीं। अरे हुई भौजी। अम्मा, रोक लिया, नहीं फिर मैं उल्टा सीधा कहियो तो कहिया कि ऐस कहती ही मोरे लरिका का। या नास कटा गरिहिन क्या भूखा है, नीकी बातन क्या निहाय। सधी जा, तोखा मैं सिहारत ही अबहीं। काहे रे ना गए दलते? अरे जात हूँ, मैं जात हूँ। अब ठीक है? बैठ हो, अब काहे ठाढ़ा? अरे यार, हंसिया भुला गए भौजी के लगे। अब कहाँ चले? अरे यार अम्मा, हंसिया ले आवा हूँ। बड़ा मनई डेरात है मोखा। तोखा कोऊ नहीं डेरात है, तोरी हरकतन ते डेरात है। अरे वो है कहे का मतलब। बैठ हो अब। बैठ गया अब, ठीक है? हाँ, अ नीके काटू। बड़ा घाम है, मोर मुँह एकदम करिया हुई जाई। का करऊँ, सब एकदम गुचुर पुचुर लाग है। न जाने कैसे इनके मन लाग रहा है, मोर तो तनको लग ही नहीं रहा। हेन तक कि चिंटुआ के दुलहिन लाग ही, एहू का लागत है घाम भूख पियास कुछ नहीं लागी है। बाकी सब तो वही जड्ड परिवार के ही, तो उनका तो खैर न लागत ही हुई, लेकिन यह तो शहर के आए, एखा तो लगता ही हुई। या कहत ही जाए का तो बहाने ते महू निकल लेती हूँ। और मैं कही हूँ तो सास मोर चिटकी, कही तोखा बहुत घाम लागत है। वो देखो कैसे शहर के काम करे में लागी। का करूँ दादा? अम्मा, पानी लाई हवा का? काहे, अउते पियासा हुई गए का? नहीं, पियासा नहीं हुआ, मैं सोचा शायद पियासा हो और तुम पानी न लाई हुआ तो। हाँ, तो पानी वानी नहीं ले आई हूँ। अबे मन लगा के काट लिया, जब पियास लागे घरे चले जाओ। मिल गा आइडिया। महू कही देहूँ कि अम्मा मोखा पियास लागी, और अम्मा पानी तो लाई नहीं आई, तो कही देहूँ कि जा दुलहिन घरे चली जा, पियास लागी तो पानी तो है नहीं। बस मोर काम होइगा, जानू। अम्मा। अब का भा? अम्मा, पियास लागी, घंटा भर आए भी नहीं, अब पियासी हगासी मुतासी होए लागी। How cheap, छी। अरे अम्मा, भौजी पियासी ही बिचारी, उनका जाए द्या। तू चुप्पन बैठे का? अरे मैं तो चुप्पे हूँ। तोथे काम थोड़ी है वा, जैसे तू पल पल में हगासा मुतासा हुआ था तैसे ओहू के हाल है। या पक्का बहाना बनावा में लाग हुई। सुना हिस ना थोड़ी देर पहले कि अम्मा पानी नहीं लाई, यही कि मैं जान के कहा हिस पानी का। अम्मा, कहाँ चली आ रही है? अम्मा, घरे चली जाऊँ का? बिल्कुल नहीं। लेकिन अम्मा, मोखा पियास लागी, और पानी तो तुम लाई नहीं हो। को कहा थे पानी नहीं लाए? सच तू पानी ही पिया ना, लावत ही, पर घरे जाए का ना मिली। ले, सुड़ो को। लेकिन अम्मा, तुम तो कही रही रहा कि पानी नहीं लाए। हाँ, यही के मारे तू पानी का बहाना की नहीं लाई रहा, इसी खेतवा में लुका के धर दीन ते हूँ। एके मारे तोहार बहाना ना चली, चुप्पे काटू।